सब दिन खातिन बाटी हम सोनार हमरे रनिया। ए बिजली सोनार, फिर हम पहलवा बेचा तो कितने के बेचाई? लावा देखी तब न बताई कितने के बेची। ई कहाँ पाई है राजू, तू हमरे मेहररुआ के बाई तो। ई हमरे मेहरारू पायल बाटे। का मर्दवा इतना झूठ बोलते हैं, कौनो दुनिया में जगह पाई जाई, हमरे मेहरारू बा पायल। वो अपने पैरे में से निकाल के हमें देहे से, हमरे मेहरारू पायल होई। अब हम राम खिलावन इंस्पेक्टर के फोन लगाई तब फरियाई। चाहे जहाँ फोन लगावा, हम डेराती का केहू से? हेलो, हाँ, हम राम खिलावन इंस्पेक्टर बोलत हई। इंस्पेक्टर साहब, हम बिजली सोनार बोलत हई, कोपची गली, मकान नंबर 302 में। मामला गंभीराई बाटे, बहुत जल्दी आवल जाए। ठीक हो, हम आवत हई। ई हमार पाव भरे के मुक्का केकरे पीठी पड़ जाला, उ पूरा दाब पात देला। कौन मामला बाटे? का करे हमें बुलाया है? साहब, एन हमरे के यहाँ लेके आए रहन पायल बेचे, तो पायल हम देखे त हम चीन्हे, हमरे मेहरारू के पायल रहा है। नहीं साहब, ई हमरे मेहरारू के पायल बाटे, ओकर तबीयत ना ठीक रहा है, हमारे हम बेचे आ रहे। देखी पायलवा। हला साहब, देखा। ई तो हमरे मेहरारू के पायल बा। तोहन दोनों मिला चोर है, चला जेले में।